तनिको शर्म लिहाज हइये ना इनके सबके। अरे तनी के आज हम का तैयार होए लागेन, नहाए धोए लागेन, कामे में पिछड़ गएन, रसोइया में नाय गएन, तो ये सब जनी लड़ाई मचाए दिहिन। अरे हम जेठानी हई, तनी के पिछड़ी रहबे तब्बो काम चले, लेकिन नाही, शर्म लिहाज तनिको नाय न एक्कौ जनी के कि वह बड़ी चढ़ी यहीं, पहिले से आए हैं, करत धरत यहाँ। लावा एक दिन अकेले कइ लेब तो का फर्क पड़त है? हार गए ही हम अपने आदमी से, हमार कहा नाय मानत। रोजे कही थी अलग बिलग होइ जा, लेकिन तनिको ना सुनता। काहे का? डेरान है अपने माई का। उनके माई धमकी दिहे हैं ना कि हमरे जियत जिंदगी अगर अलगौझी होइ गया तो हम कुआं में कूद परब। हम तो कही थी कुआं में कूदा, चाहे ताले में, चाहे नदी में, चाहे समुद्र में। अब हमें नाई सुने के है, बहुत सुन लेहन तोहार सबके, बहुत देख लेहन। आज अगर ये पक्ष लिही बूढ़ा इनके सबके, तब आज फैसला होई के रहे। कहो बड़का, हियाँ काहे आए के बैठ गया हा? घर में कमवा बुतवा होइगा सब? होए या ना होए, हमें नाई मतलब है। का बड़का लगिहैं तब्बे काम होए? दू दू जनी यहाँ करती काहे ना? अरे हम नाय कहत ही बड़का लागे, बड़का काहे के लगिहैं, बड़का बहुत लागी। अब ओनहु दू जनी के फर्ज आटे कि वहू दू जनी करें, लेकिन ई रहत है कि तू खड़ी रहत हू तो सही से होइ जात है काम धाम, ना एक कई चार करत जात है। यही लिए सोची थी बड़का लागे। एक बात बतावा अम्मा, हम आज तक ई बात केहन, कब्बो कोई का आसा आसी लखेन? नाही। हम नहाए लागेन, बार धोएन, हम कहन ला कंघी कइली, तनिक बिंदी लगाइली, तैयार होए लागेन तनिक। ओतनी देर ये दूनो जनी बैठ के हंसी ठिठ्ठी किही, आगी में चूल्हा ना डारी, यानी चूल्हा में आगी ना डारी। लेकिन अब देखा, जो हम निकरत ही तो कहत ही, "जिज्जी काव बने?" भला हमहिन से पूछ के रोज बनावत हू? परसन ताप के एक लिमिट। फिर कहती, "ऐसा करा जिज्जी, तू सब्जिया काट ले, हम अटवा सान ली, ये चूल्हवा बारी लेइहैं।" एके का मतलब होत है कि जिज्जी ना अइहैं, सब्जिया ना कटिहैं, तू सब सब्जी ना बनउबू? जौन सब्जिया धरिया में शुरू ना कर सकत रहू। कहती, "बड़ी देर तैयार भऊ।" हमरो लाग गए रिस, हम चली आए दुआरे, हम कहन बनाए चाहे चार चूल्ही के भार में जाए, हमरे बस का नाई, तोहार सब कई ड्रामा देखे। यह बात तो है, यही से तो कही थी कि बिना तोहरे निगरानी में कउनो काम इन्हन करती नाय। काल कदाय कहूँ तू चली गयू या अलग होइ गयू, तो इन्हन के जिंदगी कैसे पार होए? ई परसन ताप ना इन्हन के आदत पड़ गया है, तू खामखा रिसियात है। इन्हन के आदत पड़ गया है कि जिज्जी बतावे, जिज्जी कहाँ तो करबे हम। अम्मा हो, तू उन्हन के पक्ष ना ल्या, हमें उन्हन के सब पता है। मान ल्या उनका पूछे के रहा तो हम कहूँ लाख कोस दूर तो नहात ना रहन, बाथरूम में नहात रहन, आए के पूछ सकत रही ना जिज्जी कौन सब्जिया बने। बिना मतलब वाला पक्ष ना ल्या, जेकरे साथे परसन ताप होत ना वह जानत है। हमें ना दरे दरे लागत, कहाँ कहाँ परेशान करत ही ये सब, आसी आसा करत ही, पट्टीदारी करत ही। अरे ना ना बच्चा, आस कउनो बात ही नाई ना। तू बताए दिए तू तो कई तो डारत ही ना उन्हने। काव कई डारत ही, काव कई डारत ही? आधा छोड़ के निकल लियत ही, ओका हम पूर करी थी, समझू? अपना तो बहरे बैठी रहा तू मचक्का चढ़ी, तुम्हें का पता का हुआ था हमरे सथवा। तू आज कानी कैसे बोलत हू, जिद्दियान यस लागत हू, रिसियान यस। अब हम का कहबे करी? ना ना, तुका हमार बात ही नाय समझ में आवत भाई। हम तुहें जिद्दी लागित, रिसियान लागित ही, बदतमीज लागित, सब लागित, वह सब बड़ी दूध के धुली हैं। बड़की जिज्जी, चला रोटिया बेलावा, पसिया की लेई। देखियो, देखियो, दुई जनी यहाँ, दुई जनी में एक जनी बेली ना सकती, एक जनी सेक ही ना सकती। हम बेलब तो ये सकिहैं, मतलब बड़की जिज्जी बाजी रहें। एक बात बतावा, आज के 10 साल पहिले ये सब ना आए रही तो के बेलावे जात रहा, के सेकावे जात रहा? चला जिज्जी बेला रोटिया तू, हम बर्तन वर्तन मांज लेबे। का रे, तन्हने खाना ना बना सकते दूनो मिला मिल के, हैं? इनका काहे लगाए रहत खाबे पानी? अबे बड़ी चढ़ी हैं, इतना दिन एक ही रसोइया, अब इनका छुट्टी देत जा। तो अरे, अब ये बहरे के टहल करें, अब इनका बहरवो का परि जात है, घरो का परि जात है, तो ये रिसियात ही। और तन्हा ना अभी खबो में दुई मिली लाग रहा, तब्बो ना पूर के पहुँचे, कतरा खा बनत है। कवन उनका चूल्हा मा हलाई थी हम सब? हलित तो हमहिन दूनो जनी, सब्जी काट देत, आटा गूंद देत, यह सब कई देत, रोटी बेलाए देत ही। कवन हम सब उनका चूल्हा कांची बैठाई थी? हाँ, दखिनहा जिज्जी बिल्कुल सही कहती है, हम सब जिज्जी का चूल्हा के आगे ना जाए देत, बहरे चाहे जौन टहल कराए दे। उनका बहरवा का त करे के रहत है, आवा गवा, चौआ चांगड़, गोरू बछरू, लड़के बच्चे सब वही तो देखत ही, राशन पानी तैयार करब, सब वही करब। ओकरे बाद वो रोटी बेलावे, आटा साने, और इतना दिन में 10-15 साल अकेल की, ओकरे बाद आवत गऊ, तब्बो तोहरे सबके दिमाग ना काम करते कि उनका ये सब कामे में ना लगाई। और तनिको देर हो जात है तो उनके आशा बैठी रह जात, ई सब कमन लोला है तोहार सबके। तनिक पूछ लेते ओकरे मारा कोहानी है। कोहानी ना यहाँ, हम ना कह पइबे। घर मा बनवत जा, खात जा, ना बनवा ना खा, हमें कौनो मतलब नाहीं। हम बहरे के देखी थी, बहरे के देखबे। हम हई जेठानी, हम रसोइया ना करबे। बिल्कुल सही कहती हैं। जब छोट छोट आए जाती तो बड़कई रसोइया छोड़ देत है, लेकिन तू सब यहाँ, तू सब जलन पर संताप मा उनका रसोइया में हलाए रह। एक बात बतावा, गोहूँ चाउर सब वही तो तैयार करत ही, राशन पानी, तो उनके पास का काम नाई ना? आज तो वनई वनई अम्मा वनई कोई बरसत यहाँ। अरे कौनो बात ही नाई ना, चला ललका काल से मऊ तू खा पानी बनावा जाए, इनका ना पूछा जाए। बड़ा भाव देखाए हम हई जेठानी। वह तो दखिनहा जिज्जी, बड़ा ऊ देखाए यहाँ। अब अतना अंदाज तो हमहू तुहू का होइगा है, कइ लीन जाए। कइ ना लीन जाए, करे के फर्ज आए तो हाय दुइ जन के। तू दुइ जनी यहाँ, एक जनी होतू चला तनी मदद कराए देती भीड़ भाड़ भय। दुइ जनी यहाँ, दूनो जनी खा पानी बर्तन चौका ई सब करा, लड़िकन का अपने देखा। वह गोरू बछरू देखा थी, झाड़ू बहारू करा थी, और आवा गवा देखा थी। गोहूँ पिसान तैयार करा थी, चाउर बिन के देत, और का करे भाई? हमार बात सही हुए भैया लोग, तो कमेंट करिए। हमरे बड़का ही जेठानी।